मोरी मइया, बादर घेरे चला आवत बा। एक एक बोझ लइके गई, का जनी सोवइ लागी मटकी वटकी। देख केतनी देरी लागत बा एन्हन का, एक बोझ लइ जाए में। बैठ के बतलाए त नाई लागी नानी। का बताई बहिनी, ऐसे ती मौसम एकदम गड़बड़ाई चलत बा। छिन भर मा घाम निखरत है, आ छिन भर मा बादर होइ जात है। रोज के रोज बूंद क बांदी लगाए हैं भगवान। अरे तिनची थम्हा रहा भगवान, काटे पीटे दिया फसलिया सबका, तब वही लागे बरसा। मारी एकदम अफनाई गवा हया, रोज गड़गड़ गड़गड़ लगाए रहत है। ए नहीं तो बतावा बहिनी, 6 महीना से मनई यही खेती बारी के पीछे मरत बाय। अब एतना मेहनत किहे के बाद जब फसलियो तैयार भय, तो लागत बा ये दयू महाराज काटे दावे ना देइहैं अब की। एक तो भगवान आपन प्रकोप बढ़ाए हैं, दूसरे ये मोटकी वटकी हमार जीव खाई लेती हैं। कम से कम 1.5 घंटा होइ ग होए बहिनी, एक एक बोझ लइके गई। कब से खड़ी होई के लखत है, ये बहिन लौटी ना एक्को मिला। का जनी सोवइ लागी वलरी वलरी भतार काटिन। एक मारा बहिनी कच्चे पक्के हाली हाली कटवाई डायन गोहूँ। एक दुई खेते का हम कहन लावा दाई के निमुकाई लिए, जौने घर मा चला जाए उहे जानी लिया बढ़िया बाय। मुला एन्हन के त जैसे कौनो परी परवाहै नाई ना, जहाँ जाथिन वहीं अरबिज जाथिन। अरे यह दिमाग खराब कइ दे हैं बहिनी। जय जय सास बहू, ओम जय जय सास बहू। जय जय सास बहू, ओम जय जय सास बहू। भोली भाली सासू, भोली भाली सासू, 420 बहू, ओम जय जय सास बहू। भोली भाली सासू, भोली भाली सासू, 420 बहू, ओम जय जय सास बहू। सारा सारा दिन मैं पलना पे सोऊं, कुछ भी न काम करूं, स्वामी कुछ भी न काम करूं। सारा सारा दिन मैं पलना पे सोऊं, कुछ भी न काम करूं, स्वामी कुछ भी न काम करूं। शाम को आवे घर वाला, शाम को आवे घर वाला तो तुरंत किचन में घुसूं, ओम जय जय सास बहू। शाम को आवे घर वाला, शाम को आवे घर वाला, तुरंत किचन में घुसूं, ओम जय जय सास बहू। भोली भाली सासू, भोली भाली सासू, 420 बहू, ओम जय जय सास बहू। भोली भाली सासू, भोली भाली सासू, 420 बहू, ओम जय जय सास बहू। मोटका भतार काटो, गोहूँ ढोवती हा कि रइहा भरे में गौनई गावती हा नानी? बहिनी मोरी मैया बहिनी, बुढ़िया त अगवे आए के खड़ी है गा दादा, हम त देखी न पाएन। जौने का मारा हम कहन कि चली उठवाए दी, हाली हाली ढोए डरावे अइया लोग। अब्बे 3 बजे थ्रेसर आए जाए खेते में, तवन यही रमझल्ला लगाए है सब जनी। इनाय की तियारत से ढोवे हाली हाली। गौनई गावती है मोटका जैसे मेला जाती है देखे। अरे बूढ़ा मुँह से गावत है कि गोड़वा से गावत है? गोड़वा से तो चलती है हाली हाली। जब तोहार खेतवा दसनी कोरे बा, तो केतनी जल्दी पहुँची जाबे। हाँ, मोटका पाली में बा, पाली में। अही, यही बा बूढ़ा, 2 कोस खेत बाटे, जाते जाते 1 घंटा लागी जात है, लौटे में 1 घंटा। कई दाई में गोड़ पिराए लाग, अब बूढ़ा के बड़ी बात कहीं आवत बिया, एक दाई लइके जाए परत पता चले। हाँ जीजी, सही कहती है, हमार तो हालत डाउन होइ गई, कई दाई लइके जाए में। से तो हुआ घोड़ा होइ गए है हमरे सब कि खटपट खटपट दौड़ब और ढोए के धई दियब तीन चार भर में। खैया बखिया तो ले लेइहैं बुढ़ंचा, इहो न कहिहैं कि लावा मनई तिनई लगवाई दी कटिया बिनिया के दिन में। मारी डावती हैं यही घाम में हमरे सबका। लावा उठावा बोझवा बूढ़ा लइके जाई, नहीं अब 1 घंटा जाते औते लाग जाए, तो फिर कहबू कि बड़ी देर लगाई दिहु। पाई गई मोटकाऊ, छोड़ी अब। तो छोड़तू नाय बूढ़ा, का तू यही लटक के चलैया है? हाँ? मोरी मैया हो, केतना गंभीर बोझ बांधी देहे बाई बुढ़िया, जैसे लागत बा भुइयां में धंसी जात हई हम। मोटकाऊ कहाँ केतना गंभीर बाय, एतना बड़ा बोझ तो गदहरो लइके चला जाए। अरे दखिना। बैठी, ललकी आवे तो उन्हों को उठाई, खड़ी होई के लखना बिलारी अस। लावा, लावा, उठावा बूढ़ा। अच्छा, हाली हाली जा सब जनी, अउ उतैली लौटत जायु। उतैली ना, पुतैली लौटब बूढ़ा। त दुई कोस जाए के बाटे, अउ ऊपर से इतना गंभीर बोझ। हाँ, अउ ये बुढ़ंचा कहती है कि जल्दी लौटत जायु। भाई, अपने मूड़े प का बोझ पड़ जात ना, त यहीं बैठी जाती बूढ़ा। गदही बनाइ लिहे हैं हमरे सबका, एकदम गदही। नाई कि बूढ़ा मनई लगवाए लिए, अउ हाली हाली ढुए होई जाए। ए जीजी, मनई का करे लगइहैं बूढ़ा? मनई लगवइहैं त रुपया ना खर्चा होई जाए। ना मनई लगवइहैं त अपने ऐसी तैसी में जाए। इतनी दूर से हमहू गोहू फोहू ढुए ना पाउब। एक्कै बोझे में दशा होई गए, तबही त पूरा खेतवा परा बाय। अच्छा बड़की जीजी, चला हाली हाली, बहु गंभीर बाटे बोझवा। त ये हमारा ऐंठई लाग गया बहिन से। जीजी चला, बहुत गंभीर बा बोझवा, ना यहीं अब्बे गिर जाए। जा भतार काटियो, तोन्हन के खवाई डाँड़ी बाय। अब्बे कुछ खाए के दे दिया बहिनी, त चार चार थरिया ढकेल के बैठ जइहैं सब जनी। एक लहना गोहूँ के बोझ का मूड़े परि गवा, मार काँखई लागिन। बड़की जीजी चल तू जल्दी हियाँ से, नाहीं बूढ़ा के बतिये सुन के हमरे देहिया में आगी लागी जाए। हाँ? ऐसे बहिनी बतिया तो सही कहती हैं एनहन, बड़ी दूरी है ये बा हमार खेतवा। आवा बनवारी के दादा से कहि दी, चार छह मनई हियरी लावे फिर गउँवा मह से, हाली हाली ढुए उठे गहुआ। दिया बहिनी, छह मनई मिल गए, अब तो हाली हाली ढुए उठे गहुआ हमार। आज बहिनी 2 बीघा गहूँ हमार दाएँ बाएँ के छुट्टी मिली जाए, बाकी जवन बचा बा तवन धीरे धीरे कटे। अच्छा हे भैया बहिनी, खाली बिडुइया न देखत जाया, हाली हाली आपन आपन गहूँ सरसों काट दाई लियत जा, काहे से अब की मौसम बहुत खराब चलता बा। हाँ, तो अस्कित न करत जाया, फटाफट खेती काम निमकाए लियत जा। बस गहूँ वहूँ काट दाई के भूसा वूसा घर मा धई लिया, ओकरे बाद तो दिन भर बिडुइये देखे के बाय। हाँ। अरे मोरी मैया रे, अरे मोरे बापा रे, करिहैया ऐंठि गए। अरे मोरी मैया हो, अरे बड़की जीजी, गोड़वा वड़वा बहुत जोर पिराई लाग। एक तो भतार काटी खूंटी गड़ी गई गोड़वा में का जनी कहाँ से, और नाई चली पावत हई। हे बड़की जीजी, बैठ के सुताई लिया, सुताई लिया। अरे माई लोग, अबले कहती रहू कि मनई लगवाए दिहे होतिन त हाली हाली ढुए उठत। अब मनई लगवाए दिहन त तोहरे सब जनी के नखड़ा आवत बा। कल्ले में जबले कुल गोहूँ खतम न होइ जाए तबले ढोवा। होत देखा बहिनी, जौने के मारा हम कहन कि लावा मनई लगवाए दी, और तीनों जनी इनके रही हैं, हाली हाली ढुए डे रही हैं। कौन मनई देखता इनके सब जनी के पिराई लाग। अरे बूढ़ा, तू सास नाई डाइन हुआ डाइन। पतोहुन के ऊपर तोहरे दया नाई आवती तीन चौ। हियाँ हमरे सबका करिहाउँ लचक गए, इनका बूढ़ा का गोहूँ गोहूँ परी बाय। मटका तहार कुल नौटंकिया हम जानी थी, हमसे ई तहार नौटंकी चले ना। कल्ले में तीनों जनी बोझ उठावा और लइके भागा दन्न से। हम जात हई देखब थ्रेसरवा आवा कि ना आवा। बस 15 मिनट में ढोए के खतम होइ जाए खेते भर के गोहूँ। जाई लगवाई हम थ्रेसर वरेसर, जौने झरा झरा दाएँ उठाए। भतार काटिन, जतना एन्हन का सुख दिया, वतना एन्हन के मोटाई छाई लिया था। जा बुढ़ंचा तहार सत्यानाश होए। अरे मोरी मैया रे, करिहैया टूटी जाती बाय। हे बड़की दीदी, चला एक एक बोझ लइके चला जाए, ओकरे बाद आवा जाए त बैठ के आराम करा जाए। मनइवे लागे यहाँ ढोबे करिहैं, हाँ नहीं तो। सही कहती है ललका जीजी, बूढ़ा टूढ़ा गई, अब कौनो डरी नाई ना। चल हाली हाली एक बोझ धयावा जाए, अब आराम से आके बैठा जाए यहीं। हाँ, अरे ललकी सही कहत है, चल फिर उठा लिया एक बोझ। मोरी मैया हो, बोझवा धरता त जैसे मुड़वा फाटी जाता बाय। ए काऊ कहती है बड़की दीदी, हे मन कहत बा पटक दी यही। अरे दखिनाही चल कौनो खान लइके, एक बोझ लइके चल, ओकरे बाद बैठ के आराम करा जाए। अच्छा चला हो बड़की दीदी, चला हाली हाली। अरे मोरी मैया रे, अरे बापा रे, अरे बड़की दीदी बहुत जोर से गरुआन है, हाली हाली चला। बड़की दीदी, अरे बड़की दीदी, मुड़ा उड़ा फाट जात बा, जल्दी पटका जल्दी, हमरे सब पटकी। अरे तिनची हाली हाली चला भतार काटियो, जैसे ठियकुरी बांधी उठी बाय गोड़वा में। रही जा बुढ़ंचा, एक तो हमरे सबका जीव जात बा ढोवत ढोवत बोझ, ऊपर से इनका जल्दी जल्दी परी बा। रही जा बूढ़ा, रही जा। हार उतैली हम निखार लिया थई। ले आ रे मटकी, ले आओ, ले आओ, यही धरो, लाओ। लिया बूढ़ा। अरे मोरी मैया रे, मार डाई से मोटकी। लिया, होई गए उतैली बूढ़ा। अब लिया मजा वही बोझे के तरे। हाँ? अरे बड़की दीदी, बगल हुआ बगल, हमका देखात नाई ना, हाली पटकी बोझवा। हाँ, ले आ ललकी, ले आ, ला पटक यही। अरे मोरी मैया रे, अरे बापा रे। आही रे मोरी मैया, ई बूढ़ा बोझवा के तरा काव करती है? अरे अम्मा, तू हुआँ बोझवा के तरा का करे लुकानी है? रे भतार काटो, लायो हमरे ऊपर बोझवा पटक दियो, तब क्या कहती है बोझवा के तरा हम काव करत हई? अरे मोरी मैया रे, जीजी, रहिया छेके खड़ी हयू। हाँ, अरे बापा रे, अबहीं तो तिनची मूड़ हलुकान। अरे मोरी मैया रे, अरे बापा रे, इनही बाकी रही भतार काटऊ, इनहू लाइ के पटक दिही हमरे ऊपरा। अरे बूढ़ा, तू बोझवा तरा काव करती है? गुगुट्टाहा भतार काटऊ, लाइ के पटक दियो हमरे खोपड़िया पे बोझवा, तब के कहती है बोझवा तरा काव करत हई? जा, रह जा कुकुरिया, निखारा हमका तो बताई वही लागे। निखारी तब बताई अब तोहरे तीनों जनी के, काव करत हई हम। अरे मोरी मैया रे, अरे बड़की जीजी, हम तो कहत हई खसक लिया हियाँ से, बूढ़ा के निकारबई न कराया हमा से। सही कहिउ ललका जीजी, के बूढ़ा के निकार के आफत मोल ले अपने जीव के। चल अपने सब खसक ली, बूढ़ा परी रहे यही बोझे के तारे। सही कहत है रे दखिनाही, इनका बूढ़ा के निखारा जाए तो ये उता पाते करिहैं, यही ले भले बा परी रहे वहीं। बड़की जीजी लखत का वहा, भागा चला हियाँ से खसका। ए बूढ़ा जात हई, टाटा बाय बाय। अरे मोरी मैया रे, अरे मोटकी, अरे मोटकी छोड़ के ना जा हमका। अरे बूढ़ा अब तू दबानी रहा वही बोझे के तरे, मजा लिया, जैसे करनी वैसे भरनी। अरे बड़की जीजी देखत ये है, बोझे के तरे दबानी है, मुला ऊपर से धमकी देहे जाती है कि निखरी तो बताई, निखरी तो बताई। अब ना निखरबू बूढ़ा ना कुछ बताउबू, परी रहा वहीं। अरे मोरी मैया हो, अरे कुछ ना कहब रे, तोहन का कुछ ना कहब, हमका निखार लिया। अरे निखार लिया मोटकी, नाय मरी जाबई हम। आही रे मोरी मैया, निकार ले बहिनी अपने बुढ़िया का, नाय मर जाए बेचारी। हे बूढ़ा, एक साथी पर निखारब, पहिले कसम खा कि अब हमरे सबका गरियाउबू ना। ए मोटकी, पहिले हमका निखार, ना गरियाउब अब, कहियो ना गरियाउब। चला हो बड़की जीजी, तब निखार दिया जाए। देखियो बहिनी, जैसे का पैसा मिला थे तब मनई सोझात हिन।